ए भैया, ए लड़के, अरे सुन लियो बच्चा हमार, यहाँ आओ। ई बताओ, तोहरे गाँव में केउ गल्ला बेचत है? हाँ सेठ, बेचत तो है। केकरे हियाँ? का नाव रहा उनका? वंगा पंडित साहब बेचत है। वंगा पंडित? हाँ। कौन घर होई है बड़का जौन दिखात है? हाँ, यह बड़का हुआ, इसे चला जाओ सीधा। अच्छा, कुकुर उकुर तो नाहीं है गउँवा में? नाहीं, नाहीं, कुकुर नाहीं है, लेकिन बच के जाओ। हाँ, नाहीं, चढ़ बैठे रस्ता में, हमें तो दिक्कत होइ गई। ठीक है, जाए थे बच्चा। ठीक है। ए भैया, हियाँ बच्चा। कहाँ से? ई बताओ, पोका पंडित के घर कौन है? पोका पंडित ना है सेठ, पोंगा पंडित है। अच्छा, हाँ, पोंगा होए, हम दिमाग से उतर गया रहा। कौन होए घरा? ये घरा होए सेठ। इनके सुना गल्ला बेचत है? हाँ, बेचत तो है। देख ली। हाँ, देख ली। पालागी महाराज। खुश रहा, खुश रहा। और सेठ? ठीक है। का हाल चाल है? बढ़िया है, सुना गल्ला बेचत हो। हाँ, गल्ला तो बेची तो, बैठो। ठीक है। आओ सेठ। अरे यहीं बैठो। बैठ जाओ, यहीं बैठ जाओ। अरे ठीक है, ठीक है, बैठो आप। हाँ, बताओ। बस बढ़िया है। हाँ। आए तो हमारा रस्ता में पता लागे, तू लड़का बताए इसकी गल्ला बेचत हैं महाराज। हाँ, तो गल्ला बेची थे भैया। तो कै रुपया में देबो? अब ये 24.5 रुपये में चलत है, 24.5 रुपये में है। 24.5 हो गए तो कुछ कम ले लियो, 24 में ले। कम ना हो पाई भैया, 24.5 रुपये रेट है, 24.5 रुपया से कम ना हो पाई। तो बहुत महंग बतावत। महंग का है? 24.5 रुपये। देखो महाराज, अगर होए अगर तो दे दियो, अगर नहीं भैया, 24.5 रुपये में बैठ जाए दाम तोकार तो दे दियो। 24.5। आखिर तुम्हें बेचे का इनका ले के? हाँ, बेचे तो है, 10 कुंटल रखा है, बेचे तो का करबे? अरे अठन्नी घट जाओ, कहूँ तो हाथ में फिक्स है एकदम 24.5। अरे भैया, अठन्नी घट जाए, 500 रुपये हमारा नुकसान हो। नुकसान और फायदा में लाग रहा हो तो हमरो तो है 500 के जान लियो। कै कुंटल है गल्ला? अरे 10 कुंटल होई। 10 कुंटल है। देख लियो, आवे पड़ता तो दे दियो। पड़ता ना आई पाई भैया, उससे कम ना हो पाई। 25 पैसा कम कर दियो। ना, ना, 1 पैसा कम ना हो पाई भैया। देख लियो महाराज, दे दियो, नहीं तो नहीं भैया, उससे कम ना हो पाई, 1 रुपया, 1 पैसा ना कम हो पाई। अरे कम दे देबो तो हमहू अपन रोजी रोजगार है हमार, है मिले के चवन्नी। अरे तो भैया हमहू के काम है, बेच देबो कुछ कामे आई जाई। कास्टिया खवाइबो? नहीं भैया, 1 रुपये के कास्टी पर थे बाबू। अरे आधी खवाए दी। अरे आधी, एक में की चार हिस्सा करी था तो अगर एक हिस्सा हम खाई था। अरे यार तू यार, ये मक्खी चूस आदमी हो। नहीं भैया, आज की 1 रुपया का खाली हमें खाए पत्ती रखे हैं। खवाई दियो। नहीं भैया। तो 25 पैसा घट जाओ। नहीं भैया, 1 पैसा ना घट पाई। अरे महाराज, देखो, अगर आवे सही दाम तोकार बैठा लो, दे दियो, ना तो का करबो, आखिर बेकार हो जाई। एक आध रुपया, एक आध 2 रुपया सही लियो, थोड़े तू, थोड़े इनहू सही लियो। अरे 25 पैसा कही तो घटावे, कहूँ ज्यादा नहीं है। नहीं भैया, घटाए लियो, का करे, दे दियो, का करे? 25 पैसा कहूँ ज्यादा नहीं है, 25 पैसा आई जाओ, कम कर दियो, तो लाई ली हम आई। नहीं भैया, ना हो पाई। अरे घामे में बताओ, जय भूज के आए इतना दूर। अरे भैया, तो बात सही है, लेकिन अब हम कोई ना बहुत दूर से आए महाराज, पूछत पूछत है। तो हम मिल गए, अब तो हमसे पूछिन, कहीं पोंगा पंडित का कौन हो, तो हम बताएं कि ये तरह हुए। नहीं, गोमा तो है। तो हमसे कहीं ये ना बताएं कि महाराज बेचत है। नहीं, है भैया, गोमा रखा। चलो ठीक है, तब आए। ये जने और बेचत है, उनका देख ली। और अगर आई पड़ता तो दे दिहो, 25 पैसा कम कर दिहो। नहीं, कम तो ना हो पाई भैया, लेकिन देख लियो, आओ। अरे हम 23 रुपया हुआ पाए कि हाँ, हम जाए ओका तौला ली। सुने दाम मिल जाए तो यहाँ सब सतवे लदा ले जाए। अरे तो गोहूँ हमार बढ़िया है भैया। वो तो देखे पता लागी बढ़िया घटिया सवेरा। 10 कुंटल से ज्यादा होई लमसम में। हाँ। अपने क्यों गड़बड़ नाई कहा है, सबे बढ़िया बतावत है, लेकिन जब वहाँ ले जाओ मंडी तब पता लागत है। तो बात सही है भैया, ये गोहूँ छर्रा है, गोहूँ पूरा। चलो ठीक है, फिर आएगा। ठीक है भैया, देख लियो आप, देख लियो। ठीक है, ठीक, बाय। वैसे कम ना हो पाए, कुछ ना। ठीक। हाँ, 25 पैसा घट जाओ, दे दियो, ना तो घूम लाग जाई हम। नहीं भैया, आए हम तो ना, कम ना करब भैया। इतना दूर से आए बेचारे, दे दियो उनका, तो घूम लाग जाए, बेकार हो जाए। वो एक पैसा ना कम करब। तो का करबा, आखिर अब सड़ जाई, फेंकिन देबो। वो सड़ जाए, खरीद देबो, ठीक है। तो बहुत बड़ा कंजूस है क्या भाई? कंजूस तो है ही है भैया, ओके बात नहीं है, मगर उसमें एक पैसा कम ना करबे। 24.5 का 24.5 से लेब। अरे कुछ कम कर दियो। नहीं, नहीं, वो सड़ जाए, ओका फेंकवा देबो, ठीक है। अरे कुछ हमरा वाली कहियो, तोहार एक मित्र होई। हमारे वाली है भैया, अपन घाटा से दे दी। ये बाजार में रेट चला है, खुल गए है रेट 24.5 के, तो हम कैसे कम कर दी, बताओ? अब का बताई महाराज का, देख रहा महाराज आए रहा इतना दूर से। बैठो जी। ना, ये अब चली था, वो 20-21 मनई आए रहा लौट के। अब कम ना कर पाई भैया। उनका दियो नहीं, तार सरिया को फेंक देबो। फेंक जाओ, ठीक है भैया, लेकिन दे ना भाई, उसे एक पैसा कम ना। जाए तो महाराज फिर, हाँ। ठीक है भैया, जाओ।